बनवारी यहीं खेती बारी करत करत मरि जात है, और सारे मूस बिलार सियार कुल मजा मारत है। हो, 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 देखा था, देखा, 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 वो सार निकला बा मुसवा, वो सार बिलिया मा से निकला बा, वो देखा, देखा भैया, ए देखा भैया, मुसवा सार अकेला ही नाहीं ना, मुसरियो के साथ हम लेहे बा। इतना ट्रेलर रहा भैया। आज के वीडियो बहुत मजेदार बा भैया, लेकिन उससे पहले भैया, जे अबहीं चैनल ना सब्सक्राइब किए हुआ, तो ई ललकी बटन दबाए भैया और करिया कइ दिया जा, और ओकरी बाद में घंटी दबाई दिया जा। ई हमार नया चैनल आ भैया, एकर नाम बा बनवारी काका कॉमेडी। एका भैया आप सब ज्यादा से ज्यादा सपोर्ट करत जा और वीडियो को भैया पूरा देखा, तब्बे पूरा मजा मिले। हाँ, पूरा वीडियो देखा जा। चला भैया देखा जा। धत तेरी के, हमार त एकदम जिंदगी नरक होई गई बा। यह काम सही से होई नाहीं पावत कि दूसर विपत आए मुड़े फाड़ी परत। पता नाहीं कौन एक पनौती हमें लाग गई बा भाई। यह देख लिया हो भैया, कौनी खान मेहरारू से लड़ी झगड़ के कुल गोहूँ कटवाए का फुर्सत पाएन। आ सोचेन अब चली चैन से सोई, लेकिन फिर देखत हा भैया, एक ठे और टेंशन मुड़े पाई गए। बतावत है भाई, अब की गौहा तो हमार बहुत नीक भा रहा, लेकिन सारा लील गहवा ऐसा नुकसान कीन भाई कि का बताई। वही दक्षिण कोनो भाई, सारे लील गहवा यस धौजिन भाई, यस धौजिन, ई सारे पूरा नाश कर दीन आधा खेत हमार। सारे हमरे खेते में सारे का एक बैठका बनाए ले रहे सारे कुल। वही बीच में सारे कुल आए के रतिया हुई जान सोवत रहे। आय राम भाई, जान ले भाई, आधा खेत हमार सारे गोहूँ कुल काड़ी काड़ी एकदम नाश कर दे। ओ भाई, लील गा साँड़े जौन बचौ रहा, त मूस सारे कुली काटी काटी एकदम जान ले, एको बाली नाई छोड़िन सारे मुसवे। जोताई बोवाई, खाद पानी करत करत त हम मर जैन भाई। और जब फसल तैयार भय, त सारे मूस मुसंगड़ सारे कुल नाश कइ दिहिन। देखा तहा भाई, मुसवा सारे पूरे खेते भरे में कैसे चाले हैं। सारा एक्कौ कोना नाय छोड़े हैं, पूरा खेत चाल चाल के एकदम सारे नाश कर दिहन। कुल सारे एकदम ही बिल बनाए हैं पूरा चाल चाल। गोहूँ के बाली काट काट सारे कुल ले जाके वही बिल में खात हुई हैं सारे कुल। का बताई भाई, अब की ऐसा नीक गेहूँ भवा रहा हो कि जब एक बाली लेके हाथे में मींज लेते ना, तो गेहूँ ही गेहूँ देखात। बढ़िया एकदम। अब की गौहा मारो वारो असनाए रहा, एकदम बढ़िया मोटे मोट रहा दाना। नंबर एक के गोहूँ भा रहा भाई। ऐसा नीक मोट मोट गोहूँ के बाली भय रही, लटकी रही कि भाई देख के मन एकदम खुश होइ जात रहा। लेकिन भाई जब काटे लागे न, त देखत हई एक वरी से गोहूँ के पेड़वा एक बलिए नाहीं देखाती बा। और जब नीचे देखे त पता लाग कि ई त मुसवा सारे कुल बलिया काट काट एकदम नाश कइ देहे हैं। हाँ, सारे मुसवा खेतवा भरे में एकदम चाल चाल बिल बनाए हैं। देखत हा भाई, सारे किस चाल चाल एकदम खेतवा भंभार कइ देहे हैं। बनवारी यहीं खेती बारी करत करत मरी जाता है और सारे मूस बिलार सियार कुल मजा मारता है। हो, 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 देखा था वो, देखा, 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 वो सार निकला बा मुसवा, वो सार बिलिया मा से निकला बा, वो देखा, देखा भैया, ए देखा भैया, मुसवा सार अकेला ही नाहीं ना, मुसरियो के साथ हम लेहे बा। देखा था भाई, ए देखा, दुइनो परानी हमार कुल गोहूँ खाए खाए निखरा है पिकनिक मनावे, टहराई घूमती है हियाँ। कहो मुसऊ सारे, हमार कुल गोहूँ खाए के मेहरारू के लइके सारे पिकनिक मनावे निकरा है। ओ मिस्टर, कौन हो तुम? हाँ? सारे हम होई तोहार बाप। ए, सुनो बुढ़ऊ, जबान संभाल के बात करो, समझे? हाँ? काव कहियो मुसरियो, हम बुढ़ऊ? अरे हमरे ज्यादा गुस्सा ना लगवायो, ना तो उठाउब एक ठी डंडा, मारा मरिन जाबो। एक्का डंडा के भरे नहीं है दुइनो जने, एक्का डंडा में जाना पचनी होई जात जाबे। ओके डार्लिंग, तुम चुप रहो। And you, what is your problem? तुम हमको डिस्टर्ब क्यों कर रहे हो? हाँ? सारे हमसे ज्यादा अंग्रेजी न झारा, तू सारे हमें गंवार समझे है, हाँ? बनवारी का सारे अंगूठा छाप समझता है। अबहीं ते सारे हमें जनतेस नहीं, सारे 36 भाषा पढ़े हई हम। बोले लागब सारे तो तुमका सारे हवा ना लागे। पढ़े होगे तुम अपने घर के। चलो हटो, मुझे अपनी वाइफ को घुमाने दो। चलो जाओ, तुम अपने घर जाओ। यहाँ ये मेरी प्रॉपर्टी है, तुम यहाँ पर क्या कर रहे हो? काव कहा सारे मुसऊ, ई तोहार प्रॉपर्टी है? देखत हो भैया, खेत हमार, गोहूँ हमार, यही सरऊ कुल गोहूँ सरऊ पेल के बैठी, और ऊपर से कहत है सरऊ, ये हमार प्रॉपर्टी आए। का रे सारे मुसऊ, हमरे घर मा चोरी और हमहिन से सीना जोरी। हमरे खेते सारे भाग जात जा, नाहीं त मारब सारे बीसन लाठी। ओ मिस्टर, ये मेरी जमीन है, मेरे दादा परदादा ने इसे मुझे सौंपा है। अगर तुम हमारे साथ जबरदस्ती करोगे तो मैं तुम्हारे खिलाफ एफआईआर करूंगा, मैं तुम्हें कोर्ट ले जाऊंगा, तुम्हारे ऊपर केस करूंगा, तुम्हें जेल में भेज दूंगा। सारे मुसऊ, अब तैं हमार दिमाग ज्यादा ना खराब करा, ना तब भाई दोनों जने के उठाए के पटकब यहीं सिलंट जावा सारे। ओ मिस्टर, धमकी किसी और को देना, समझे? अकेला मत समझना मुझे, नीचे हमारी पूरी फौज है। एक बार आवाज लगाऊंगा तो यहाँ से बच के जा नहीं पाओगे। चूहों का राजा हूँ मैं, राजा, समझे? सदियों से हम यहाँ पे रह रहे हैं, ये हमारी जमीन है, समझे? सारे हमें ज्यादा कानून ना पढ़ावा, अब पुलिस उलिस के धमकी केहू और का जाके दिहा। बनवारी पांड़े तोरे धमकी से डराए वाला ना है। हमार कुल गोहूँ खाए लिहा सारे, और ऊपर से सारे हमें धमकी देबा तू। सरऊ तू बैनामा करवाए है हमरे खेते के। ओ बनवारी, ये मेरी जमीन है, मेरा खेत है। हम चाहे इसमें खाएं, चाहे हम इसमें मूतें, चाहे हगें, चाहे टट्टी करें, तुम्हें क्या दिक्कत हो रही है? हमें कवन दिक्कत? सारे हमार कुल फसल नाश कइ दिहा, हमें दिक्कत ना होए सारे? मोछ टन्नाए सारे हमरे ऊपर रौब झारत हा तू। भाग जा सारे हमरे खेते से, नाहीं पटक पटक मारब। अब मारिन सारे यहीं तोरे का पचनी कइ देब सारे। तोर पूंछ पाँछ सारे काट के फेंक दे नदिया में सारे, नहीं के मुसऊ। भागिन जाए हमरे खेते सारे। हमसे पंगा लेना तुम्हें बहुत भारी पड़ेगा बनवारी। कहत हई सारे भागिन जाया हियाँ से, नाहीं तब एक लात सारे वही तोरे गटई रखा टाइम हुई जावा सारे। सुनो डियर, अभी चलो, रात में इस बुड्ढे का हिसाब करेंगे। ओके डार्लिंग, सही कह रहे हो तुम। अभी हम यहाँ से अकेले हैं, हमें खतरा हो सकता है इससे। चलो, हम लोग इसको बाद में देखेंगे। सुन बनवारी, अभी हमें राज दरबार में एक जरूरी मीटिंग में जाना है, लेकिन ये मत समझना कि मैं डर गया। मैं तुमसे जल्दी मिलूंगा। सारे भागत है कि नाय? वो देखता हो भैया, दोनों बिल्ली हली गए हो। सरऊ मुसऊ हमसे चौड़ियात रहे, डराए भागे सरऊ दुम दबाई के। सारे अब तू चाहे जवन प्लान बनाए का आवा, अबकी बचत न जाबा, अबकी लायक सारे यही खेतन चूहा मार दबाई रखब। सल्फास के गोली लाउब और पिसाने मिलाए के लायक यहीं रख दियब। सब जने सारे खाए के यहीं सिलंट ही जाबे। कहो भैया, तोहरे सबके ओरिया ई मुसवन के सारेन के कौन बंदोबस्त करत है हो? कौन उपाय लगावा जात है हो भैया? कमेंट में बतावा जाए तो हो। सारे बहुत नुकसान करत है भाई। कमेंट में भाई बतावा जाए हमहू का। भैया हो, अगर आप सबका वीडियो नीक लाग हुए भाई, तो वीडियो भाई जल्दी जल्दी लाइक कर दिया जा, एक शेयर कर दिया जा भैया। भैया जे अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं किए हुआ तो ललकी बटन दबाए भैया, एक करिया कर दिया जा, ओकरे बाद बेल आइकन दबाई दिया जाए। राजू चैनल सब्सक्राइब करबे एकदम फ्री बा। और भैया आप सब ऐसे ही हमरे ऊपर प्यार दुलार बनाए रखत जा भैया। तो चलते भैया, नमस्कार।